ए भैया, गोरू बछरू सब परा हैं, एक पतोह, एक बेटवा है, अपने मन का है, दारू शराब पी के मारा है, ना कोई पानी पियावे, ना कुछ, गोरू छेड़ी सब हमारा हाथ गोड़ सब है। हम कुछ कर नहीं पावत है, गर्मी घामे तरफ अपने मन के है, न पतोह, न बेटवा को कहे सुने ना, न तो पानी दे वाला। भैंस गोरू सब परा है, के करे भैया? का माई के सपना बोलता है, कब बचता है? महतारी तोहार बाप, कोई कहे सुने भैया ना, ना। पानी बिना, दाना बिना मरा, गोरू मरा, छेड़ी मरा, भैंस मरा, का उनकर माई बाप है? बतावा। ई तो घूमत है तोहार महतारी बाप, तो कहे सुने में ना आए। परत यहाँ छेड़ी चार ठे, गोरू, भैंस सब, हम का करी, यहाँ गर्मी घामे मरे हिम्मत ना आए। न पानी मिलत बा, न दाना मिलत बा, न बनवत यहाँ अपने मन के भाई, यहाँ तोहार महतारी, तोहार बाप शराब पिए, के करे बेटवा, का माई बाप हमको सिखाए यहाँ बेटवा, हम परेशान है, हमार जिंदगी बेकार हो गई। का कहे बेटवा पतोह का हाल, इनका सब का बतावे, का बताई भैया, हाँ? हर महतरियो के नाई कहे सुनन बा, पानी दे तो गोरू यहाँ, बछरू यहाँ, सब पिया कहाँ, पानी पिया, इतनी गर्मी जान बताओ, शराब न मिले, कहाँ जाए शराब? जाता है अपने अम्मी बताओ। जा बताए दे बेटवा, जा बताए दे, का कौनो गलत काम का, देख ले, चल, झूठ बोलत है। का बताई हम, एक शराबी मनसेधू मिल गया है, हमार जियब हराम कर दीन बा। सारा दिन काम करत रहा, कई घंटा के छुट्टी मिलत ना है। अब एक खेते मूंग झुराना, वो तोड़े का है। मम्मी। का भा? माई है, कब्बे से बोलत हन, कब्बे से तोहका गरियावत हन और पापा का गरियावत। केथा को गरियावत हन? पता ना केथा। पूछे ना? हाँ, हाँ। चला भाई, बताए बूढ़ा के। कब्बे बोलत हन, कहाँ तक जा बताए जा। का करी? गोरू बछरू से करा, हाँ? केस तू गरियावत है अम्मा? काहे ना गरियाई, काहे ना गरियाई, तोहरे रहते लाज शरम बा, तोहर माई बाप का सिखाए, हाँ? गोरू मरता, छेड़ी मरता है, एक दिन पानी आए सब करते, खेती बाड़ी करते, का का कर, बैठे बैठे इन्हें बका गचर गचर करे। बैठे बैठे तू हमका जात के है, हाँ बहिनी, तोहर माई बाप का सिखाए, हाँ? आ जो सिखाए, देखत ना हूँ, माई सहू कैसे है? खाना बनावा, कहाँ गए तोरे दौड़ो बेटा, उनको बुलावा। आओ दिया, सब काम करते हैं तो। तोहार भाई गरिया, तोहार का कहत है, नैहर गरिया, ये कहत है भैया गोरी। करे, गरियावत ना रही। सब करा, करा। तोर बाप कहाँ बाटे? जा हेर ले आओ, देख कहाँ बाटे। का करी आखिर, हमरे हिम्मत यार। हम कुछ करा वरा ना चलते, हम बैठे देखा तो। भैया, अब लाज शरम तो है ही ना। आए, कैसे लाज शरम ना है ना हमरी? लाज शरम होत है तो का ऐसे काटू? का करत ही? ये तो गोरू छेड़ी देखा, भैंस गोरू सब परा है। हम ना करते, तू करत गया, बैठे बैठे बोलत गया। अरे बैठे बैठे। जा देख के तोर बाप कहाँ बाटे। बैठे रहे हम, बैठे रहे। हाँ, देख के आए, उनका छोड़न ना, कहाँ पी के मारत है, जा देख के आवे। शराब देख ना गया तो भाई ये हो, ये करे हैं, पानी पियावा, कोर पियावा, हम बहुत पानी दाना दे, का करी? तू पानी दाना बिना पानी दाना परी हो। पानी दाना बिना पाना, कहाँ पानी जावत है, कहाँ पानी दाना का पावत है? जेकर जत्ते करा, ओकर ओत्ते कम रहत है। हाँ, और का? जमाना जैसे है, तो का करी? आज इनका हम छोड़ब ना, का दिन का हमारा तो है ना, देखा जाए तो अब कोई के लाज शरम ना है, ये ना हम चला, हमें लाज शरम ना, तोरे लाज शरम आए बस। हाँ, और का, चला। ये जबरदस्ती तो बात तोहरे सबके, ये जबरदस्ती करत जा। ज्यादा बोला ना, बताइ देत अरे ही। भाई, ये ठेला वाला जी ना, हम तोहरे नैहरे ओरहन है। ज्यादा नैहरे ओरहन, का करत हन, देखी थी। भाई, ये पाव बन है। गोरू हमरे चार ठे छेड़ी यहाँ। चार ठे छेड़ी तू करत के बैठे बैठे, बोला ना ज्यादा, हमारा दिमाग ना खराब करा। ठेला वाला जी ना के भाई हम चारों चक्की से बंद ना हुए, ई बार बार आप मार बूढ़ी हुआ जात है। नहीं यार, रुक जा यार, रुका, फोन करी कोई लगे तो। लटो लगा? लटो लगा, फोन करी, रुका तो। यार, दारू पी बोला था, ये हाँ, रुका, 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 देखी। रुका, फोन लगा। लटो मेरे सामने लगाई। देखी, अरे फोन लगा, देखी, मार उठाए नहीं आए यार, ना तो। अरे उठ जा, सारे यार। बोसरिया वाला कहीं पार्टी, पार्टी माने बात, पार्टी देख माने यार, मजा आए बहुत। ये बात हुई, मैं रोज मजा दे। अपने नान क्या है यार? वो बड़ी क्या गौर है। हेलो। हाँ भैया। का बेटो, कहाँ बाटे? भैया, ई बगिया में रहे। अरे सारे बगिया तो खड़ा जमीन तो उतारा मऊ। आवा, ई आवा, बाटे तो टेंशन, दिक्कत अरे कहाँ बे यार, दिखाई तो जाई बस वैसे ना, ये आवा, आवा। तो ना बहनी, बड़की जमुनिया लगे आवा ना, बड़की जमुनिया लगा। अरे यार, बड़ी जामुन, बहुत जामुन ही दिखा दी। किनरवा बाटे का एकदम? हाँ, ई किनरवा को है। चलो ठीक है। ये लड़कियों खराब का छोड़ के? हाँ, एक लड़के का भेज दे, भेज दे। ठीक, ठीक, चला ठीक है, आओ तो। चली बे? चला और पकड़ो। वही बैठे हाथ गए। अरे। रोका। अरे आवत है बे, बहुत जल्दी यार। बहुत दारू रखे हैं यार। बहुत मजा आए। वो बैठे, कमी ना रखी पी रहे हैं, क्या बात है? ये बात यार, काम गलत है रे। एक पिए ही बस। यार। आओ बैठे। एक जबरन बोला रे। कुछ बोला, बोला ना लगा, बैठी। बैठे चप्पल का क्या करता है? अरे माटी अरे सबसे बिगड़ जाता है तो जाई। बोरा वोरा लइके। अरे राम। घरा बताई का ये है? रच के मारे, रच के बच्चा मार दिया। घरा बताई का ये है? मलकिनिया हमार का बताई अब? तो आ मलकिनिया यार, तोका पेलबो गए पर। गर्म ना पर पैक बनाओ, साले गर्मी में पैक बनाओ। भले रुका भाई, देसी बनाओ। देखा मतोली। हाँ भाई नाटे, बोला, बनाई? बनावा, ठीक है। हाँ। ऐसे आया ना घर के लगा कि हमरे? हाँ, हाँ। हाँ। उ मेहररुआ मार देखान मलकिनिया। वो ना देखान यार, लड़की, वो तहार मित्र है, मतलब, किसने को बताया ना। मेहररुआ वही लखत रही, जब देखे ना दाई लड़त रही, इनके माई से लड़त रही। लड़त रही, लेकिन लड़की पूछे तो सीधे हुआ। लड़की पूछे, लेकिन उसे बताया ना। चला, जा, जा, सब छोड़ा। चला, अरे, बताया ना, यह कहाँ पे? ना, ये बताया कि ना आया, ये हमको लिया के जबरदस्ती भले पेला जाएंगे। बगैर पाए ना, बिना बताए ना। हाँ, बिना बताए सब पी के एकदम टाइट हाथ में जाएंगे। बगैर पान कहन चल रही है। नहीं, जाए दे, बचाए दे। दिन में करी दिहाड़ी, हाँ। संजग पाँच 300। वो देखा, पूरा कर्जो में कलर कर्जो लेके लेके ना, ये 2 दिन दिहाड़ी, 1 दिन पान। जब तक मेरा बड़ा भाई मेरा साथ है, किसी चीज की कमी नहीं होगी। बस ये करा जिंदगी बहुत बड़ी बोला, भाई ने बोला। सारी जिंदगी तो आई चली जाए जरूर में। कब हम कब मारा, मैं से मैं अकेले एकदम बेवड़ा हद पार करे है। कौनो दिक्कत ना अब यार, थोड़ा तो बकचोदी किया। पनिया मिलाई भाई। थोड़े बनो यार। अरे यार, अब साथे एक बार मारत जाबे सबके साथे। कहो, तीन गिलास ये बाहे, चार जने। कौनो दिक्कत ना, हम डायरेक्ट मार लेब ना। चलो, ठीक। चलो, तो है, क्या खत्म। ला, पानी मिला। पानी मिला दे, थोड़ा, थोड़ा, थोड़ा ज्यादा, ज्यादा जल्दी मिला है, थोड़ा, थोड़ा मिला। हम पानी नहीं मिलाओ यार, तुझे यार, एकदम हाल तक। एकदम साथ में पानी मिला दिया। ले यार भाई। साला कॉकटेल बनावल देखा, बिजरिया तो ये मिला। नहीं, अब इनके लिए तो गिलास कम बा, कौन दिक्कत है, हम बना के देते हैं। ये गिलास तो बन गया यार, तू तो फालतू पर। टेस्ट न कर जब। अरे भाई यार, बिल्कुल है। आइस में कहे सब होए, कई जाए होए सब। आवा लगावा सबके। तोरा भज्जी ना सफा तो सारे। केकर फोन आवत बा यार? फोन है क्या? लागत बा हम। देखा भाई, माँ मेरन को तोहरे के अपने कर दियो हो। अरे यार, सुना ना, आज हरामी है हमसे। नंबर वो कहाँ ले ना कहे बताओ। अरे भैया, घरे दुआरे का आवत है? ए भैया, लकड़ुआ फोन करता है, रुको उठाए। अरे, उठते नहीं अब यार। अरे, ओका घर है यार, तो ओका कहे चला, अपने नाम से मोबाइल दवाई दे, किस्त कराई दी, समझी न पाया बच्चों। तू का अकेजान हमारे वाले पावे लकड़ू के नंबरवा बा। सुन नटवा, सारे अगर जाए, अरे यार, क्या भैया, क्या बोला था? ये एक बात था, हम नशा ना जाना आवाज रुका था, अगर नशा में तुम्हारा आवाज जाला एकदम फटा, चल। सुना। मत है यार। सुना यार, पहले बात सुना, ए। पहले रुक यार। सुन, नटवा भोसड़ी के अपने। रुक, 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 एक लास्ट, ये एक का खत्म करे बाद, एक का खत्म कर दे, ओकरे बाद चला घरे मलकिन हमका पेल के मार डाए। मार दी है। अब बेटा, का कही ले भोसड़ी वाला? हाँ? का कही ले? भाई साहब, सिगरेटवा को ना पिए तो। सुन, लड़ाओ, सुन, सुन, मैं बात सुन। अगर तू सारे जगह जमीन बेटवा के नाम करया, मेहरारू तोरे गाड़ी लात मार तो निकाल दे। पता तू रह नहीं जाबा घरे ना घाट का। जवन चार ठे चांगड़ी ले घूमत गया ना। नहीं, बोले हम बियाह हुआ कुछ कर ना रे। तब कैसे कैले बोल? हाँ, उ यार देखे यार, भाई के ऊपर देखे यार, देखत है यार, सब कमात धमात यार, एक कौड़ी पैसे आवत ना, छोड़ा जाए दे यार, ओकर से फटावा। क्या? बहुत बड़ी। सिगरेटवा खत्म कर दिया का यार? अरे बड़का भैया, दूर रही यार, तबाही मार दे रहे थे ना यार। इतने और बोंगड़ आदमी है। न्याय में भैंस है नहीं है, नटवर, ये सुन बात। ज्यादा पी ले यार। सुन, अच्छा तैं इतना छोट है, तोर बियाहवा कौन अगुआ कराए सारे? यार, का बताई यार। उसी अगुआ से मिले चाहत है सारे। हाँ, ये सार नटवा इतना छोट है, मेरे हुए इतनी कम कम ये अरे वो है यार, वो अपने गाँव में गुरुआ भाई। अरे मेहरारू एक नंबर बाय है। हाँ, एक नंबर है। ओकर बियाह एके साथ होला। कोट दावे के न कुछ, न कुछ, न कौनो काम करे का। सही बात बीमार बा भाई बा। केकरा खातिर लियाई का ये? नटऊ का करते हैं? नटऊ का करते हैं? दिहाड़ी करत हैं, पौआ पिया। देखा भैया, हम गरीब इंसान, सवेरे चला जाए दिहाड़ी पे, अब शाम को छुट्टी होता है, आज कितना पिया थे? चला, आधे तो ले आई पार्टी करे। खत्म हो गए सारी। दूसरे ले आ, दूसरे खोला। अरे वाह, हाँ। बहुत। एका खुली आई, अड़ाई उड़ाई नहीं है। खोल दे का यार? घर ले जा, पी ली एक बोतल का। अरे यार, यही पी डाले। अच्छा। ए, दारू का अपमान ना कर, दारू अपमान करता है सारे, यार, आओ इनकी। ठीक है जी। दारू एक देवता है, तुम लोग नहीं जानते हो, मैं इनको जानता हूँ। मिला रहना चाहिए कि। कब्बे से यार हेरत है, हमें पापा ही ना देखात हैं आज छिनारी के यहाँ। हे भाई बा, हमें पापा के देखे का? हाँ, वही बैठ के दारू हाँ, हमें पापा हैं, वही हैं। जात है, बतावत है। ये यार, ए, ये बात कितना दारू पियत है, हाँ? आज तोका चला मम्मी से मरवाऊ। वाह दिन बेलना हमार खा रहा, आज तोका डंडा मरवाऊ, तू बहुत दारू पियत है। ए, तू मैं का बहुत बोलता है? तू बताओ, तू पेलवाओ। बोल बे ज्यादा। नाटक में समझा लगा, हम पेला। पेला गोदिया उठा, उठा, पेला जोर जोर टाइम में। जोन पे बोलत है, हाँ। देखा यार, हाँ, आज तो यार, इतना ब्रेक लग गया यार। आज तो ए, 3 बजे रही यहाँ। हाँ, का कर में, हाँ? का बा? बेटवा अपने मम्मी नंबर बोलता है यार। काहे बोली? काहे जी बोली? काहे बोली? या तो अपने मम्मी को पी ले दारू चलना भाई, तू ले जा ले तो पकड़ ले। अपने मम्मी से बताओ। जो कहा था भोसड़ी दे नंबर। सारे चड्डी मोड़ हाँ, अपने मम्मी को बताओ, काहे चाचा हम मारता नहीं भैया हम रहन सब। हाँ। भाई नंबर मांगता है तो गलत बात है, गलत करे अपने भैया। अरे? हाँ, तोका हम बताओ, तोका से बताओ, का भैया हन रहन और चाचा हन रहन। तू सारे ले जा ले, ले जा ले मेरे, ले जा ले बेटा। दारू पिए तो बहुत बवाल करने बंद कर दिया। अब ज्यादा। तो बिछौना चला गया कहाँ? यार, लगता है पेल दिन करिए रे भाई। दे बोल आगे। उन सब पापा हैं, चार जने रहन, दारू पियत रहन, का काटन, कहे चला गए ना मार खावे, हमका मारे न उहे। कितने बजे मारे नहीं? उहे जौन कहत चला गए, कहाँ मार खावे। गाड़ू बुलाओ आज इनका। बुलाओ तो। आओ जा धोती गाड़ू खन्ना खाए के। आजे से हम भूख उतारी। आजे लतिया ना छोड़ देंगे दारू भाग। घर पहुँचे वाला ही का यार? पार्टनर देखा, हमरे घरे चाहे जौन होई, तू कतौ जाबे ना, शुरू से अंत तक तो साथ दे, तू साथ देबे हमार। अरे यार, तू जने छोड़ भाग गन यार, तो यार। क्या हो भौजी? भौजी, का बात है? पानी वानी लाऊ भैया, वो। पानी पीबा? अरे भौजी, अरे भौजी, का मारा था भौजी? ए, छोड़ रे। अरे, कहाँ जाते हैं? यहाँ, चल घरे में। का करे रोटी गाड़ी? पहले बहरे आओ। अंदर जिन जा। अंदर जिन जा, हियाँ। ये मरवा तो यहाँ गाड़ी तोड़। चल बहरे। मर गई लड़की। कहाँ गए हो, बताओ पहले। कहाँ कहाँ मारेन भाई के, बता। हमका पिटियो के मारे, गलो मारे, खूब मारे हमका। गाली मरबे? बता, दारू पीबे? गलती होइ गई। गलती कैसे होइ गई? रोज रोज हम अम्मा गरियावत नहीं हो, काम बूत एक्को करे के ना है, यहाँ दारू पियत है, बताओ। चल, बैठ ही, बैठ, बैठ ही। कितना पिए हैं? भाई, ले आओ, पानी ले आओ तू। कितना पिए हैं? दारू पी के बर्बाद होइ गए। तहार माई हमका गरियावत है, हमका गरियावत है। हमारे लड़के के मारे हैं, उन्हें लतोई लाए मारे हैं। देखा भैया, मान ला पियत पीबे करे, अब हम गलती मांगत हई सबसे, अब दारू वारू छोड़ देब, अब पियब उयब ना दारू, छोड़ हटावा जाए दे। अब लड़किया उड़किया के मार दे, अब गलती होइ गया, अब ना मारब। अब अगर हाथ लगाए दे बेटवा, तब तू बताया। काहे के मारा? तोका बोलावे गया, काहे मारा? ई सार सुने से हमार नाई ने, बात ही है। तो फिर आप ये है, सुने से ना आता है। अब गलती मान ले ने, अब कौन दिक्कत है? कौन दिक्कत है? दारू आज बात किया तोका बताओ।